अरे गोबर कंडा करब नाही, मांजब बरतनवा, दहेज दइके गिनले बानी, दहेज दइके गिनले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिनले बानी। अरे गोबर कंडा करब नाही, मांजब बरतनवा, दहेज दइके गिनले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिनले बानी। हाँ, दहेज दइके गिनले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिनले बानी। चला खाओ हियाँ, चारा पानी करवा दी ना, आ चुप्पे हियाँ जौन है बैठी रहो। अबे लई जाबे संझा तक का चरावा, ठीक? जाए जाए गोबर पाथी आई जाए। अब तुम हमरे पीछे पीछे काहे चली अउतू, हैं? का चाही तुमका? अरे चारा पानी करवाई दी ना, अब हियाँ खड़ी रहा चुप्पे थोड़ी देर, अब गोबर करकट कंडा वंडा पाथी आई जाए, फिर तुमका लई चली, थोड़ा चरा लई चले। ला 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 ला। अब तुम्हारे का भाई पछवा ये चली अउतू है। अरे कहे ना कि खड़ी रहो, गोबर वोबर पाथी आई जाए, फिर तुमका देखा लाई जाए। पानी पिए का? पियासी है का? अच्छा, बाल्टी में पानी देखा लाई, लाइत है। खड़ी रह, रह जा हियाँ, लाइत है। अरे आ भैया, बाबू, बहिनी हो रे, ये सब जानवर हमरे पंचन के माथे रहत हैं। अब बेजुबान जानवर बताओ, बोली नहीं पावत है, मगर पछवाए लीस तो हम समझ गए, हमका लागत पियासी व्यासी है, यही खातिर यहाँ पछवाए रही। देखी पानी वानी देखा दे, का पता पियासी नहीं है। अरे जीजी, एतनी देर होइ गई, अब तुम्हरे गोबरे होत है। देखा हम जौन है पूरा काम करिके छुट्टी पाई गए ना। अरे मंझिला, तुम्हरे कौन धंधा है? दुइ मुर्गी बनाई खाई लिहो, कर लिहो, जल्दी होइगा। आ हमरे तो भैया सब हमरे माथे, आ तमा थोड़ा पिंकी वो हाथ बटाई लिया था घर मा। आ हमरे झिनको दुलहिन जंतु है, बस ई खाना वाना तो थोड़ा बहुत अब आएगा बना, बाहर के अब नहीं करवाई थे, अच्छा नहीं लागत। एक तो बिचारी ऐसे न पढ़ी लिखी और विदेश के दुलहिन, कहाँ करवाई वही से गोबर करकट। हमका खुदे नहीं नीक लागत है, नहीं तो हम खुदे कर लिया अब जब तक हम का करें। अरे हाँ, वह तो है जीजी, यही खातिर कहा जात कि जौन है कि जैसा अपने घर मा हुए रोजगार, जैसा काम धंधा हुए, वही तन के बहुरिया ढूंढे के चाही, ताकि साथे मिले जौन है लाग जाए तो हाथ बटा ली। अब देखो तुम्हरे झिनकू कहिया, वही तो देसी भैया, और जौन है कि दुलहिनी मा देखो डोली बहुरिया विदेशी निखरी। अब का करे, वैसे का का करवावे, का का सिखावे। ये बड़कई जिज्जी, एक ठे काम रहा डोली बहुरिया से थोड़ा जौन है, हम कहन कि बड़कई जिज्जी से परमिशन ले लेई तो फिर जाई घरे, नहीं कहिहैं कि देखो हम नहीं रही तो हमरे पाछे बहुरिया कहिया सिखावे पढ़ावे कहूँ चली अउती। अरे मंझिला, तोहूँ पराए हस बात कर देती है। अरे परमिशन लिए कौन जरूरत है, चली जावा करो, जैसे हमार बहुरिया जैसे तुम्हार बहुरिया, आहे तो उनकी पितिया सास, तुमहू चली जावा करो। अच्छा कौन काम है? अरे जिज्जी, कहित रहन कि देखो हमरी जौन है एबरो बड़ी होइ गई, तो कहित रहन वही दिन डोली बहुरिया तुम्हरे बनाई से रहा, तो हमहू बनवाई लेइत एबरो। जौन है पलरवा जाबे तो हुआँ ज्यादा टेम लागी जाई, पैसा लगी है, हियाँ डोली बहुरिया फ्री में यहाँ करी दई, तिनी के ध्यान से कर दई, पलरवा में यहाँ लागत बहुत जिज्जी हो। हाँ? अरे मंझली, बस एतना काम रहा, हम कही कौन बड़ा काम। अरे तो करवा लिए जाए डोली बहुरिया के, हमरे आवत है, करी दई। वही दिन देखो हमरे एबरो सेट करी सी है, अब बढ़िया देखो बनी है, करवा लिए जाए। लागत नहीं न किंचा हमारे डोली बहुरिया से। और जौन हुआ एबरो के धागा मंगवाई सी रहे, अरे अब बहुत बढ़िया, पलरवा में जाओ तो बहुत लागत है, बहुत चूंटी जैसे काटा छे चुन्न चुन्न। और जौन है हमार डोली बहुरिया करी सी एकदम आहिस्ते आहिस्ते, बिल्कुल ले नहीं लाग, बिल्कुल ले। चला फिर जिज्जी, तुम जौन है कि गोबर ओबर पाथी किया, हम चली फिर बनवाई लई चले एबरो। हाँ, चलिस गोबर पाथी, हमका लागत भैंसीवा हमार पियासी रही, तो हमार पाछे पाछे लाग गई, चली आवत रही, तो हम कहीं नहीं का पानी वानी पहले पियाई दे, दिखाई दे फिर करी। वैसे मंझिला तुमका कहूँ जाए का का? हमारी एबरो एबरो सेट करवउतू है, कहूँ जाए का का? तैयारी है का? अरे बड़कई जिज्जी, कहूँ जाए वाए का कहूँ कुछु नहीं ना। हाँ, अब यही महीनवा में यहाँ आवे वाला है नेवता। बियाह हुआ परी मौसी के बिटिया के तो जाबे, मगर फिर दोबारा करवा ले अब एबरो। मगर जौन ऐसा नहीं करवाई तो आजकल का फैशन है जिज्जी हो, ऐसा नहीं नीक लागत बैठे में यहाँ। कहू के चार मेरियन के सामने बैठो, ई देखो पहले एबरवे देखाती हैं। मुँह में लिपिस्टिक हुआ चाहिए, एबरो सेट हुआ चाहिए, तब मेहरिया वो फैंसी मानी जा जिज्जी हो, नहीं तो कौनो मेहरिया आजकल फैंसी नहीं मानी जा जब तक एबरो ना करवाओ। हाँ? हाँ, वह तो सही बात कहे वा मंझली, यही खातिन जब से डोला बहुरिया आई गए, अब तो हमका पलरवा जाए के जरूरत ही नहीं परत, घरहिन मइहाँ करवाए लेइत। नहीं तो पैसवो नहीं परत बढ़िया, और बहुरिया हमार निकी तरह से कर द्यात है। चल अच्छा जीजी, चलो फिर करवाए ले चले। मार यहाँ पे गान जिज्जी, बड़काई जिज्जी, कहाँ रही वतनी देर से ढूंढी। मार यहाँ पे गान दौरा दौरत आयन। अरे का भवा छोटकी, मारी दौरत दौरत चली आई है। का अतनी इमरजेंसी कौनी आई गई? अरे जिज्जी, तुमका कछु पता ही नहीं ना का? अरे तुम्हरे घर मा तुम्हरे समधी समधिन आए हैं। बुलोरा से, बुलोरा से जिज्जी, हाँ। ओ अतनिया गिपट लइके आए हैं, अतनिया गिपट कि हमरी आँखी चौंधियाई गई पुद्यार के लिए। हम तो बेहोशे होइ गए, बेहोशी छा गए है हमरी। हाँ? आई समधी समधिन, अरे हमका तो पता ही नहीं ना। अरे फोनो उनो नहीं करिन, अचानक आए गई का? बच्ची घर मा कौनो बेवत्ता नहीं करिन। अरे का पता जिज्जी, डोली बहुरिया के लगे फोन करिन हुए। हाँ, मगर बहुरिया कहिया बतावे के चाहिए का नहीं जिज्जी हो? अरे डोली बहुरिया के बतावे के चाहिए, समधी समधिन आए, पहली बार आए हैं। और हम पंचे देखो सब जनी ऐसा नहीं बनी है ना, कहू तैयार नहीं भई है ना। आवा जिज्जी, आवा, आवा, निकालो मोबाइल, निकालो, देखो बात करो। हेलो, हाँ बहुरिया डोली। अरे मम्मी जी, आप कहाँ बैठी हैं? मैं बहुत देर से आपकी कॉल लगा रही हूँ, आपका फोन नहीं मिल रहा है। अरे बहुरिया, गोबर उठाए के जौन है पाथे जाइत रहेन। और कहा बा बहुरिया, मम्मी पापा आए हैं का? जी मम्मी जी, इसीलिए मैं कॉल कर रही थी, बहुत देर से मैं कॉल कर रही थी, परेशान थी। अरे बहुरिया, अब का होई बहुरिया, घर मा कौनो व्यवस्था नहीं करी गा, नाश्ता पानी कहिया। अच्छा बैठाओ, देखो आई तो हम झिनको कहिया फोन कर दे, वैसी जौन है कि बाजार से ले आवा मिठाई सिठाई नाश्ता दिया कहिया, और जौन है कि उनका बैठाए हुए, आई तो हम आई थे। जी मम्मी जी, आप जल्दी से आ जाइए। चली बच्ची, चला जाए, घर मा कौनो व्यवस्था नहीं ना। और डोली बहुरिया अकेले, झिनकुआ के बप्पा कामे पइहाँ गवा, और झिनकुआ है बाजार मइहाँ, वही से मिठाई उठाई मंगाई लई, और जौन है कि नाश्ता पानी दिया खोई जाए। और चलो तुमहू पंचे हेल्प हेल्प करा लिए चले हमारी, और खाना वाना बनवावे के परी, बनावे के परी, तो कई तरह के आइटम सेटम बना लीन जाए अपन, जौन है पहली बार आए हैं। अच्छा चलो बड़काई जीजी, चलो, चलो करवाई लई चले हाली हाली। चलो गोबर रखी दई, बाद में यहाँ पाथी लेबे हैं, नहीं तो आज समधी समधिन आए हैं पहली बार। चलो हमारे पाछे पाछे आ दुई जनी, चलो। बेटा, तुम्हें कोई तकलीफ तो नहीं है यहाँ पे? नहीं मम्मी जी, मुझे यहाँ पे कोई तकलीफ नहीं है। मम्मी जी, मैं यहाँ पे बहुत खुश हूँ। मुझे ऐसा ससुराल तो कभी मिल ही नहीं सकता था। इतना प्यार करने वाले लोग, इतनी अच्छी सासू मम्मी, इतने अच्छे पापा जी और दादी माँ। दादी माँ तो पूछो ही मत, वो तो मुझे बहुत ही प्यार करती हैं, बहुत ज़्यादा, कोई काम नहीं करने देती हैं। और झीनू जी तो, वो तो फिर प्यार करते ही हैं। अरे नहीं नहीं बेटा, वैसी कोई बात नहीं है। अगर कोई दुख तकलीफ हो तो मुझसे आप बता सकती हैं, शर्माओ मत, मैं आपकी मम्मी हूँ बेटा। नहीं मम्मी जी, मुझे मम्मी और पापा की कमी कभी यहाँ महसूस होती ही नहीं। ऐसा लगता है मैं अपने घर में ही हूँ। हाँ, वो सासू मम्मी जी थोड़ा कभी कभी गुस्सा जरूर हो जाती हैं, बट दिल की बहुत अच्छी हैं वो, दिल की बुरी नहीं है। अरे देखा छोटका मझिला, हमार बहुरिया कतना हमार बखान कर रही। बहुत बहुत धन्यवाद देत भगवान जी का, जौन अतनी अच्छी हमका बहुरिया मिली कि देखो इनकी जौन है मम्मी जौन है पूछ रही कि कौनो दुख तकलीफ हुए तो बतायो, मगर हमार बहुरिया देखो कुछ कौनो चीज ऐसा कुछ बतावत नहीं कि जैसे उनका दुख तकलीफ पहुँचे। बड़ाइन बखान कर रही अपने ससुरे के। हाँ जिज्जी, तुम सही कहो, ऐसी बहुरिया बहुत कम मिलती जिज्जी हो। बहुत डोली बहुरिया बहुत अच्छी, बहुत अच्छी है। भले थोड़ा वही का जौन है देहाती का काम धंधा नहीं आवत है, मगर दिल की बहुत अच्छी है। देखो कतनी जौन है कि बड़ाई कर रही है। चलो, ये तो बहुत अच्छी बात है कि मेरी डोली बेटी बहुत खुश है यहाँ पे। अब मुझे किसी भी बात की चिंता नहीं है। जी मम्मी जी, मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ यहाँ पे। और मेरा तो ना आपके यहाँ आने का मन भी नहीं करता, मैं इतनी खुश हूँ यहाँ पे। चलो डोली बेटा, बस मैं यही तो चाहती थी कि मेरी बेटा जहाँ जाए वहाँ बहुत खुश रहे। और देखो बेटा, मैं आप सबके लिए, पूरे परिवार के लिए बहुत सारा सामान और गिफ्ट लाई हूँ, और साड़ी, कपड़े बैग में सब भरे हैं, ट्रॉली बैग में, और गिफ्ट बहुत सारे लाई हूँ सबके लिए। सबको दे देना, ठीक है ना? जी मम्मी जी, आइए ना, आप बैठिए, मम्मी जी आती होंगी, मैंने कॉल कर दिया है उनको। राम राम समधिनी, और समधी जी तुमहू का राम राम। नमस्ते जी, नमस्ते, राम राम। राम राम। अउ समधिन, कौनो दुख तकलीफ तो नहीं भय आवइ मइहाँ? बढ़िया निकी तन से आयु? जी, मुझे कोई तकलीफ नहीं हुआ। आप कैसी हैं, आप बताइए। बहुत देर हो गई, आप कहाँ थी अभी तक? मैं वेट कर रही थी कब से आपका। अरे दीदी, इन्हा पटर पटर डोली बहुरिया के नैया बोलती हैं इंग्लिश। हाँ तो काहे ना बलिहैं? अरे उनकी महतारी अहीं तो बलिहैं ना, जैसे वे पढ़ी लिखी वही तना उनकी महतारी पढ़ी लिखी। डोली बहुरिया, हम आज बहुत बहुत धन्य होइ गएन। अतनी अच्छी हमका बहू मिली, इमोशनल होइ गएन, इमोशनल। अतनी बड़ाई करी अपने ससुर के। डोली बहुरिया, हम नहीं जानित रहन कि तुम्हरे दिल मा अतना अच्छा, अतना अच्छा बड़ाई घुसी है अपने ससुरे के प्रति। अरे समधिन जी, इमोशनल नहीं होइए। मेरी बेटी जो देखती है, असलियत वही कहती है। अरे, आप लोगों ने इतना प्यार ही दिया है उसे, तो वो बखान करी, बहुत सारा गुणगान करी, आप लोग के बारे में बहुत तारीफ करी। मेरी बेटी बहुत खुश है आपके यहाँ। धन्यवाद तो मुझे बोलना चाहिए जी, समधिन जी। जी मम्मी जी, आप है ही हो इतनी प्यारी कि मैं बिना बड़ाई किए रह ही नहीं पाई। Thank you डोली बहुरिया, thank you. अच्छा चलो, ले चलो, सबका ले चलो, अंदर बैठा चला, भीतरे नाश्ता पानी करावा जाए, हाँ?